अच्छा, ये बताओ, जौन लड़किया रही, हाँ। तो ओका बर्बाद कैसे, ओकर फोटो वोटो बा? हाँ भैया, एक फोटो बा। अरे, दिखावा तो भाई। ठीक भैया, दिखावत ही। ई जवन दुकान बाटे ना, एक्कौ चलतै नाहीं बाटे, कौनो ग्राहक अउतै नाहीं हन कि कौनो सामान खरीद लें, पैसा कौड़ी निकल जाए, खर्चा पानी चलइ। ए पान मसाला, पान मसाला। हे माई। का हुआ है? हमें कुछ पैसा दे दा। केस पैसा? अरे 1000-2000 रुपया दे, जाते घूमे आज। 4-5 हजार नाहीं? 4-5 हजार दे देबू तो और अच्छा रहे, खूब अच्छे अच्छे जगह घूमब। मुँह बनाई लेबू, बस चली अबू माई के लगे, माई के ना देखबू, माई जवन आए दुकान बैठी हैं, चलत बा कि नाहीं चलत, पैसा मिलता कि नाहीं, बस पैसा दे दे। अरे माई से न मांगी, बाप से न मांगी, त केसे मांगे जाई गाँव वाले से? लेहड़ा भरे कहाँ गऊ चार जनी, केकर केकर खर्चा माई चलावई? आ जब लेहड़ा भे पैदा करे हो तब लेहड़ा भे आई कि अपने आप आई के भगवान ऊपर से गिरावत रहे? अरे तो आराम से खर्चा कई जात है, हिसाब से कई जात है। हम कुछ ना जानी। देखा, अगर हमें पैसा दे के दे दे, नहीं तो ना हम बॉयफ्रेंड पटाई लेब और उसे अपन पूरा खर्चा पानी चलवाऊ। देखा, तू चाहे बॉयफ्रेंड पटावा, चाहे पुरनिया पटावा, चाहे बूढ़ पटावा, चाहे जवान पटावा, ऐसे हमसे कौनो मतलब नाहीं ना। तू सभे आपन आपन खर्चा चलावत जा। मतलब कैसे के महतारी हो, इतना छूट देती है लड़कियन? अरे अब काउ करी, देखत त हुई चार ठे पान मसाला रखा बे, को चलत है, क्यों लेत बाटे? चला ठीक है, तब जाते कौनो बढ़िया बॉयफ्रेंड पटाओ, ओका फंसाई के ना खूब पैसा ऐंठब लूटब और का। चला ठीक बोला, यही हमहू दे दू थोर बहुत। देब लुहू। केस लुहू? हाँ, 1 रुपया देत ना बाटू खर्चा चलावे रे कि जा बिटिया, ले पैसा घूमा टहरे, इतना बड़ा दुकान रखे, का फायदा जब बिटिया खर्चा ही नहीं देती है? अरे दुकान चलता ही ना, केथे बिना तोहका से फ्री छोड़त ही है। चार चार जनी यहू एका सोचा कैसे माई खियावत है, एका ना जानबू। अरे तो पैदा करत टाइम ना सोच पाए रहू कि चार चार जनी आवत है, कैसे खर्चा सपरे? अरे तब गलती होइ गई रही। गलती होइ गई रही, तो गलती से पैसो दे दे हमें। पैसा ना बाटे, जा। हाँ ठीक बा, हम जात ही। हाँ समय से चली आऊ। ठीक बा। हाँ। लड़कियन मारे हैं एकदम से जीव बिगवाइल है, हाथ गइन है। इनका से का जानी कितना पैसा हम दे देई कि जवन है कि इनका से खर्चा चलाई। I love you. अरे हर हर का लखत हा, तुहिन से कहत ही। हमसे कहत हू? हाँ। अरे हमरे जैसन कालिया के मिलही आलिया, हमका पता ही ना रहा। लेकिन मिल गई है। हमसे आज तक ना कौनो लड़की ना प्यार की ना I love you बोली न, हमका जान ला कि केहू लखबे नाहीं करत। अब कैसे तू हमका I love you बोल दिहू? लेकिन तू हमका बहुत अच्छा लागत है, जब बइकिए से हुर्र हुर्र उड़ावत है ना, एहर ओहर आवत जात है, तो तुम्हें बहुत निक लागत। बहुत दिन से तोरे फेर में पड़ी रहे, लेकिन आज कैसे हिम्मत करके ना बोल देहे। अरे तोका बोले के चाही ना भाई, क्या डरात रहू? अरे डर लागत है, डायरेक्टली ना बोल सकित केहू के ना, हिम्मत जुटावत जुटावत। का सही में प्यार करत हू? बहुत ज्यादा प्यार करी थी। कितना ज्यादा? अपने जान से भी ज्यादा। सही में? उ रब से भी ज्यादा। चला जानता हूँ, तोका फर्स्ट क्लास घुमाई और आइसक्रीम उरीम खियाई। हाँ, ठीक बाटे। हाँ, काहे से जान ला, आज हम गंगा में जौ बोइ देहे ही। हाँ। हाँ, जान ला कि आज लड़की जान ला हमसे सेट भइने, हमार दिल अंदर से प्रसन्न होइ बा, जितना खर्चा करब उतना खर्चा कर देब। उतना हथवा जिन मला। आवा। चला। आवा। आवा। आवा, जानता हूँ, फर्स्ट क्लास ही छाए बैठे ऑटो में। अच्छा। हाँ। ऑटो ये तुहिन चलउबा? हम ना चलाब, तोहर बाबू चलाइए। तब देख गड़ू, हमार बाबू ऑटो चलाइही। और का? हमार बाबू ऑटो ना चलाउतन, बड़का बिजनेसमैन है। तोहार पापा बिजनेसमैन है ना? तब का? वही में बात करके ना हमका मैनेजर की नौकरी लगवा दे तू। तोहार? हाँ। तू मैनेजर लाए ना यहाँ, तू सही पूछी ना कूली लाए यहाँ। किस कूली? मतलब कि तू ना एकदम अच्छा हा, का करबा काम धाम कई के? चला ठीक है, फर्स्ट क्लास यहीं बैठी रहा ना। हाँ। हम यूं गए और यूं आइसक्रीम लेके आए। हाँ ठीक बा, जा लेके आवा। जाई? जल्दी जाया। तोका छोड़ के जाए के मन नाहीं कहत बा। अरे जा आइसक्रीमिया लेके आवा, फिर यहीं तो रहबे करबा, कहूँ और थोड़े ही चला जाबा। चला ठीक, जात है, हाँ? हाँ जा। हाँ। नदी गाड़ू नहीं तो इनका झूठे कहू I love you बोल दे ना, एकदम फूले पचकई लगा है। इनका लगता सही है इनसे हम प्यार करता ही। नदी गाड़ू नहीं जानता अपन खर्चा पानी जो नहीं चलावे बरे ना, इनका फंसाए बाटी, फांस के रखी है। कुकुरौ के बड़का प्यार करे चला है। आवई आइसक्रीम ले तब इनका बताई। का वो अकेले बतियात हो? भूतो से बात करता हूँ का? भूतस नाहीं, हम कहे तोरे जैसा इतना अच्छा इंसान कहाँ मिलत ही नहीं दुनिया में। एक खाबू ना? आ? एक तू खा ले, एक हम खा ले। आ, एक खा ले, तू खा ले अब ना। इहो खाबू? हाँ। ला, तब इहो ले ले। द्या। हाँ, खाई ले। ठीक बा। हाँ, और तोसे हम एक बात करे चाहते, जानता हूँ? करा, करा। हमसे तू सच्चा प्यार करत हो ना? हाँ। दिल से? एकदम। हम ना, हाँ। तोका ले चल के ना अपने घरे अपने माई से मिलवावे चाहत ही, तोसे हम ना शादी करे चाहत ही। शादी? और का, जब प्यार होए ओकरे बाद ना बात आगे बढ़े, फिर गाड़ी लड़े, फिर हमार तोहार शादी होए। शादी का इतना कोनो जल्दी ना आए बा। देखा, हमका जल्दी बा, हम बहुत दिन से लखत रहे, हम ना अगर अपने लाइफ में कुछ करब तो लव मैरिज करब। हे भगवान, लागत है इनके चक्कर में फंस जाब का। जल्दी से खा, खाइ चली ना अपने घरे ले जाई तोका। खाइ ले तू, नाहीं कहबा कि जौन है अकेले अकेले खाती है, ई कौन प्यार या? तू ना जल्दी से खाइ ले, चला हमरे घरे, माई से अपने मिलवाइ देई और अपन घर और दिखाइ देई बढ़िया से। तोरे घरे चली? हाँ। चला ठीक बा। चला, चली, चलत रही। चला। हाँ, चला। आवा। आवा। ई कहाँ जाता झेल झेल घाटी में? अरे जना, तोहार बाबू पक्का पिटाए हैं। हमार घर देखे यहाँ जौन बोल देता ऐसे। हमार घर ऐसे बटबे की ही। रहे दे, हम लौट जाते कि मतलब तुमसे प्यार नाहीं करते। अरे रानी, बहुत प्यार करित, कस भागा तो भागा ना। एक तो कैसो पहली लड़की मिली हो तू हमका। अच्छा, हम पहली मिली है? हाँ, आपन आइसक्रीम खाइ लिहू? हाँ, खाई भाई। रुका, हम आपन खाइ लेई। हाँ, देख हम खाई ली। अरे भैंस तो भवई हो, 20 आइसक्रीम खात हो। गिरा दे उतना महंगी आइसक्रीम। सॉरी, एल्ला खाइ ला। वही हाल बा, 5 रुपये की दो आइसक्रीम ले, ठीक बा? इतना महंगी आइसक्रीम गिरा देता हूँ। कौनो बात नहीं, तू खा ले ना। चला ठीक, हम ना खावा, चली घरे अब। चला ठीक है, जल्दी चला, पता ना कितना दूर बा। आवा। बिट्टी रे। का हुआ है? अब की मेलवा अब ना, तो जींस और टॉप पहिर के हम मेला देखे जाबे। का तू ना मेला ना ठेला देखा देब तो का हूँ? हमार जींस टॉप पहन के जाबू का? हम लड़के कहा तो बुढ़ापा, गाँव वाले देखी तो कहीं हमार जींस टॉप पहनबू तो। अरे हम तोका बुढ़ापा लागत है? हमसे बुढ़िया बुढ़िया जींस टॉप पहिर पहिर मेला देखे जाती हैं। कह तू ना अबे हम 18 साल का हबे की ही। का हबे की ही? के यहाँ भैया? माई रे, ई तोर पतोह हुआ। अरे महारानी गाड़ू, ई पतोह हुआ बे, तो तोहर बियाह भा न बर भवा, पतोह कहाँ से लेके चला आया? इनसे हम प्यार करी था, इनहू हमसे खूब प्यार करत हिन, हम दोनों जने शादी करवाइए ही। अरे महारानी गाड़ू, इनका तू प्यार करत हा, तोका छोड़ के भाग जाई एक दिन ना, तो समझ में आ जाई। ए, बताओ, तू बतावा। अरे नाही अम्मा, ऐसे कौनो बात नहीं ना, हम इनसे बहुत ज्यादा प्यार करी थे, इनका कभो जीवन में छोड़ के ना जाबे जानू। और तोहार पतोह बन के तोहरे घर में रहब, तोहार सेवा पानी करब। अरे तू का सेवा पानी, ड्रेस में तू हमका पहिराइबू, खियाबू बहिनी, हमका तोका खुद खिया के देक पड़ी। अब माई जानता हूँ, कभी काल उनका ड्रेस ना तू पहन लेवा करी। अरे महारानी गाड़ू, तू अबहीं बियाहे बियाहे शौखियान है ना, जब तोहार लूट लाट के लइके चूस के चलता होई तब तोहरे समझ में आई। अरे एनसी रानी से अपने ना हम बहुत दिन से प्यार करी थे ना, हमसे प्यार करती ना, हम दोनों जने ना एक दूसरे के बिना रह नहीं पाउब। अच्छा ई बतावा, तोसे तो एको लड़की तोरे ओर देखतो ना रहिन, टकलाहू कहाँ से आ गइन? अब इन्हें से पूछे। इतना निक तू बाटू, का चोरे से बियाह करबू? चोर जिन कहा जानू कि ना, इनसे बहुत प्यार करी थी, हमने इनसे लव कइले हई और इन्हीं से बियाह करब, इन्हीं के साथे रहबै। अरे तू रहबू, तू रहे के देखात नहीं, रहे ला तोहार शकल देखात नहीं बा। कहो। हे माई, गोड़ धरा, आशीर्वाद ला। गोड़ नहीं परत ही। केस नहीं परतो गोड़ो, कैसे मार माई चल ही? चुप रहो, मतलब गोड़ छुअत यहाँ। हाँ। अच्छा, ए, इसका माई आशीर्वाद दे का? कहा सदा सुहागन रहा। अरे सदा सुहागन रहा, अच्छे से हमरे बेटवा के साथे रहू, भागियो जिन। रोटी बना के देबू हमका? रोटी, पानी, चूल्हा कुल बनाई देब। चूल्हा कैसे बनाई देबू? चूल्हो में तो खनवा बनाओ। हाँ। और जानता हो, इतना ही ना, तू सब ना अगर हमें मड़ई में रखबू ना, तो हम एक कोने मड़ई में पड़ी रहब, जरूरी ना हमें महलई मिले, बस हमें इनकर साथ मिले बस। अच्छा सुनो, हमरे मड़ई ना, हमरे उहो ना, हमरे बस यही एक खटिया बा। कहो। देखा, चाहे जवन रहे, रानी हमार, सब झेल लेंगे। हाँ, हम एडजस्टमेंट कइ लेब। हाँ। तू खाली इतना कहि दे कि ठीक है, हमरे बेटवा से बियाह कइला और सुखी संपन्न जीवन चले। अब रानी गाड़ू, ऐसे अगर तू बियाह करे तो अच्छे से रखा, कमाई के खियाया, आ नाही तो ना तनिको अगर कौनो चीज के लोचा करे, तुरंत पोलो लेही। अरे तो टेंशन न ला माई, जानता हूँ, हम इनसे बहुत प्यार करी थे ना, हमसे बहुत प्यार करते हैं, हम एक दूसरे के बिना रह नहीं पाउब। हाँ। पगला गए हैं नदी गाड़ू, एक लड़की पाई गए हैं। हम जानता हूँ, हमारे कुछ समझाइन में ना, हम काउ बोलता ही, काउ करता ही, हम इनके प्यार में पागल है एकदम। पहले सुना, माई के ऊपर जिन थूक दिए, इतना तेज तेज बोलता है। ए माई, गोड़ धरा, आशीर्वाद ले, चलो तोरे घरे तोका छोड़े आई। हाँ ठीक बा, हाँ। जात ही अम्मा। हमारो गोड़ धरा जा, भैया। जा। अब की बार बियाह के सीधा तोरे घरे में आऊ। जा। ए, चला, ठीक चला। है, ठीक है। तै का कहे? हमरो गोड़ धइले। एकदम पगलेट है, बड़े गोड़ धइले, ठीक बा? अच्छा, मिलना उनला दे दे। तोर भौजी बड़ी न, ते आशीर्वाद ले गोड़ धइके। हाँ, खुश रहा, खुश रहा, जल्दी तोका दुल्हा मिले मोट पातर। हाँ। नदी गाड़ू नहीं तो हमका काहे एंकर गोड़ धरवावत है? चुप रहो, देख, तै सोचता है हमार रानी हमको छोड़ देंगे ना, हमार रानी हमका कब्बो न छोड़िए, चाहे जवन हो जाए, हमेशा साथे हमरे रही। नदी गाड़ू सुना, एक दिन जब तार पूरा पैसा से लूट के निकल लेही ना, तब तोका पता चले, हमरे बात के ना एहसास होई तब। अरे, हमरे रानी के ऊपर पूरा भरोसा, कभी धोखा ना देंगे हमका। जाई दा, सब तोरे घरे में हमें उल्टा बोलत है, हम चले जाते अपने घर। अरे, तोका हम ले आए, चला, तू टेंशन ना ला, तू हमसे प्यार करबू, तोका साथे हमरे रहे के बा ना। पहले सुना भैया, देखत हूँ कर मोहने देखत ना, पलरी ऐसे लौट के आवत है। हे, पलरी झगुआ ना करा, ठीक बा? तोहार तो एकदम झगुआ बेकार मुँह बा। हमार बहुत निक बना माई। और का? तोरे तोर निकुरा बा, समझे? चला। अम्मा जी प्रणाम। प्रणाम। माई, इनका हम छोड़ के आवत है यहाँ। जा, जल्दी आया। हाँ, हाँ। अब बिट्टी रे। हाँ? देखी कैसे महारानी गाड़ा बौरान बाटे, उ जौन जींस उन्स पहिर के आए रही ही, ई रही अपने घरे मा? अरे माई, लागत ना 2-3 दिन में पूरा पैसा वैसा लेके ना और तोका मार और भाग ले। इहे हमहू के लागत बा, आवे दे तो ओका समझाई दे कि एकरे साथे बियाह हुआ ना करे। हाँ। ना? हाँ। आवा। अब जानत हउ रानी, हाँ। तू जा अपने घरे, अब है शाम फोन किहू, फोने पे बात किया जाए, कल फिर घूमे चला जाए। ठीक बा राजा, एक ठो बात कही तोसे। बोला। ऐसे स्कूटिया ना एक ठो हमहू क देवा देता, पैदल आवे जाए में बहुत दिक्कत होत है। तू स्कूटी की बात करता, तोका जहाज का, वो जहाज देवा दे, ठीक बा? हमरे पास पैसे क कमी नाहीं है, हमार माई पेंशन पावत हिन 50,000। जहाज ना चाहे राजा, एक स्कूटी देवाई दे बस। चला ठीक, जा भाई, बिहान चल देवा देबा। ठीक बा, बाय। अब बाय रानी, बाय। जान ला भगवान हमार सुन ले, एक लड़की हमसे सेट होई, जान ला कि हमार सब कुछ पूरी दुनिया एकदम सेट होइगी। नदीगाड़ा हमरे पीछे पूरी तरह से पड़ चुका है, लागत है ना हमसे बियाह कई के माने। एक काम करत ही, एकर पैसा कौड़ी जल्दी से एकर चूस ऊस के ना नंबर ब्लॉक कई के डिलीट कई के हटाई दी, हमसे बियाह हुआ ना कर, हमार जिंदगी बर्बाद कई देही। का रे, आई गए? हाँ, आई गए, जानत हउ, आज के बाद तोसे पैसा वैसे मांगब ना खर्चा पानी। काहे के? काहे के ना, एक ठो हमसे बहुत बड़ा मुर्गा फंसा बा। मुर्गा फंसा बा, इतना खुशी भई है, मुर्गा लग दे काउ करही? अरे मुर्गा मतलब मनई फंसा बा, बहुत बड़ बड़वार है जोन हमसे फंसा बाटे। अच्छा, पैसा से दिहस का? पैसा भाई देहे ना, तू तो और लकलकात रहत हू। जानत हू माई, हाँ। जोन लड़कियो हमसे फंसा बाटे ना, हाँ। प्यार करत है, ओकर माई ना महीना क 50,000 पेंशन पावत ही। आय रे, तब तो खूब ढेर के पैसे देत होका। हमें जानत हू, हमें माने बा स्कूटी दे, आईफोन दे, मतलब कहे तोहार रानी हर एक छोटी छोटी खर्चा पूरा हम उठाउब। माने बा ना, 1 रुपये देहे तो नाहीं बा ना। अबे देहे नाहीं ना, लेकिन माने बा। माने बा। जौन कहब ना तौन हमरे बरे कई देउ। अब्बा आधी रात के कह देई ना, राजा हमें पैसा इतना चाहे, तुरंते भेज दे। एक काम करा, हाँ। ओकरे लगे फोन लगावा और कह देना कि राजा हो, हमार माई बहुत सीरियस है, 10,000 रुपये चाही, देखा देत है कि नाहीं। सीरियस हो कहाँ? अरे सीरियस नाहीं है पगलो, नाटक करे के बाटे, पैसा निकाले के बाटे। ठीक बा, तू हाँ, ला, ला, लगावा जल्दी से। ला खोले ना, फोन लगा दे। हाँ, लगावा जल्दी से। कहाँ? अरे लागे अब बाई। चुप रहा, चुप रहा। तहिन बोले। हाँ, चुप रहा। उठावत ना मरिगाड़ा। हमका लागत उठाए ना नदीगाड़ा, तोका चूतिया बनाए बा। उठाए, उठाए, बा उठाए, देखत रहू। हेलो। हाँ, हाँ, जानू। हेलो बाबू। का बा? बाबू जानता, हमरे माई के ना बहुत ज्यादा तबीयत खराब बा, बहुत सीरियस बाटे ना, उ जानता उनका हॉस्पिटल में एडमिट करे का है, कुछ पैसा के जरूरत है, का हेल्प कर सकत है? कितना चाही? ज्यादा नाहीं राजा, खाली 10,000। अरे, 10,000 की बात करता तो का 10, 20, 50,000, 1 लाख चाहे, तुरंते भेजवा। नाही राजा, ज्यादा ना चाही, खाली 10,000 चाही। जल्दी से हमरे गूगल पे मार दा, लई जाई अपने माई के हॉस्पिटल में एडमिट कर दे, नाही बचही ना, मर जइही। रुका, टेंशन ना ले, ऐसे लाइन पर हम भेज रहे हैं। हाँ, ठीक है, जल्दी। ऐसे लाइन पर आ, या। भेज दे, देखा पहुँचे? हाँ राजा, आई के बा, रखा तहिया, अब तोसे बाद में बतियाब। चलो, ठीक बा। ठीक बा। हाँ बिटिया, भेजेस तब। देखू ना, भेज देस ना। हाँ। हाँ, अब विश्वास कइला, अगर ओसे हम बा कह दी 1 लाख रुपया भेज दे ना, उ चाहे जैसे करे, हम 1 लाख रुपया भेजे। नहीं तो इतना ढेर के जिन मांगू ना इकट्ठे में ना, पता लगू डेराय जाए। चला ठीक बा, उ सब तो बात छोड़ा। हाँ। अब आपन ना ठीक ठाक से दुकान चलावा, अब ना तोका ढेर बोझ ले जरूरत ना है ना। अब हम आपन खर्चा खुद से निकाल सकित, खुद से चलाए सकित। तोसे ना कहा, "मम्मी 1 रुपया दे दे, मम्मी 2 रुपया दे दे, मम्मी 1000 रुपया दे दे," समझू? जानत हो बिटिया, हमार मन करत है ने, हाँ। अब तू तो जवन है कमाए लागू, लड़के फड़के पटाई के, हम सोचत है दुकनिया ही बंद कर देई। ठीक बा, जैसे तोहर मर्जी कर रही। हाँ। और जानत हू, अब हमार आदत लग गा है लड़किया पटावे के एक नया नया, अब हमसे रहा ना जात, अब जात ही ना दूसर लड़किया पटावे। जा बिटिया, जा। ठीक बा माई, हाँ, संझा का आऊ। एक ना तो 10 ठे पटावा। हाँ, ठीक बा। जा, बाय। होए, अब तो हमार बिटिया कमाए लाग, अब हम चलते दुकान सुकान बंद कर देबी, दुकान फुकान चलाउब न, झूठे ही बैठी, एको ग्राहक अउते नाई है। 1 घंटा होइ बसी के इंतजार करते, अभी तक बसिए नहीं आई है। हमें लागत टाइम ड्यूटी में पहुँच पाउब। I love you. इनका बोलत हऊ कि हम्मे? तोहईं। हमरे अंदर का देखू जौन हम्मे I love you बोलत हऊ? तू बहुत हैंडसम हा, जौन तोहरी डढ़िया बा ना, हाँ। ई तोहार डढ़िया हमें बहुत अच्छी लागत, तोहरे ई डढ़िया पे हम फिदा होइ गए। अच्छा। और जानता हा, हाँ। पिछला एक हफ्ता से तोहार इंतजार करत हई हम कि तू अब हमारी लाइन दा, अब हमसे पट जा, लेकिन तू हमरे कइती देखते ही अरे भावे नाहीं देत रहा। आज हम कैसे हिम्मत जुटाए के ना, हम कहे बस तोहई कुछ भी हो जाए, I love you बोलब तो मतलब बोलब। रोज तो कहूँ ताड़त रहे, तू हियाँ बस के इंतजार करत है, बस आवत ही बैठ के चला जात है ना। हाँ, हाँ। तो हम कहे आज तोहका I love you बोल के रहब। अच्छा, एक हफ्ता से तू देखत हऊ है? एक हफ्ता से तोहई देखत है, लेकिन तू हमसे पटते ही नाहीं है। हाँ, हाँ, सही कहत है। कहूँ झूठ वाला प्यार नाहीं करत हऊ है? नाहीं राजा, तोहार कसम खाए कहती, तोसे हम बहुत प्यार करी थी। सही में? ठीक, ला अपन नंबर लिख दे ही में। हाँ, दा जल्दी लिखा दई। ई ला हमार नंबर या। ठीक बा। अब फोटोइये न खिंचौबू? हाँ, खिंचाई। हाँ, रुका। भैया, हमरा खींच ला। हाँ। तू ससुर कहाँ? हट जा। हाँ, हाँ, ठीक बा। बस। अभी बतावा, हाँ। कहिया हमसे मिलबा तू? अरे, जब कहा तब तोसे मिल लेई। चला ठीक बा, लेकिन ना, हाँ। काल हमसे, हाँ। टाइम से मिले, 10 बजे आई जाया। कहाँ मिलबू तू? ई रोड के पास चौराहा पे। ठीक बा। ठीक है? नंबरवा दीन हो, हम फोन लगाउब, ठीक बा? ठीक है, तब रात में बात होए। ठीक बा। ठीक बा, जा। बाय। बाय। हम्मे लागत बस ओस ना आए, चला अगले स्टॉप पे देखी, ठीक बा? चला घरे बताओ। दुई मुर्गा फंस गए। अब चलत ही ना संझा के इंतजाम करब, दुई मुर्गा और फंसाउब, चार मुर्गा होइ जाई। अगर चार मुर्गा दसो 10 हजार देही, तो समझ ला 40,000 होइ गया। और जौन डेली डेली है एक कपड़ा पहिनी थी ना, कम से कम 10-10 हजार देही, जाब बढ़िया मॉल में ब्रांडेड कपड़ा लेब, नीक नीक कपड़ा पहिनब। और जितना अपने आप के मेंटेन रखब ना, उतना ही लड़कियाँ पटत चला जाही, पटत चला जाही। हम तो वैसे ही रानी बन जाब, रानी राज करब, राज। का बूढ़ा के दुकानिया बंद की? चला खोला, सामान लेके बा। दुकान हम अपन बंद कर दे, कभौ न खोलब। काहे की? हमार बिटिया ना कमाई ले आगब। अरे ऐसे कवन काम तार बिटिया कराई ले आगब, तो दुकान ना खोलबू? अरे नदीगाड़ू, तोहसे का मतलब? हमार बिटिया चाहे जवन करे, आई है बड़का बखेड़ा लेवे, जाई ऐसे ता। ठीक बा। हाँ, पता नहीं कहाँ से मैं उठा के चला ही एक जने। माई। आई गयो बिटिया? हाँ, आई गे। और बतावा का भा? जानता हूँ माई, हाँ। आज एक लड़किया ना फिर फंस गवा। सही में? हाँ। अरे हमार बिटिया, तोहरे नजर न लागई। हम ऐसन जाल फेंकी थी ना कि कौनो लड़किया हमरे झांसा में आई जात हिन। पैसा वैसा देहेस? पैसा अबे नाई देहे बा, अबे त खाली गए है ओका देखे, बातचीत चलाए, ओका अपने झांसा में जौन है फंसाए, गोल गोल घुमाई के। हाँ। अब पैसा त मिलबे करे। अब जानता हूँ, एक जने से 10,000 ले, अब इहू के जौन है फंसाए है, इहू से 10,000 लेब। अगर सोचा जौन है चार लड़किया फंसाई लेब, त समझ ला 40,000 होइ जाए। हाँ। हाँ। 40,000 होइ जाए। और 40,000 होइ जाए ना, धीरे धीरे इकट्ठा कई के 80,000 के हम लई लेब आईफोन। चुप मारे रहा, आईफोन। बियाह शादी करे के बा चार चार जनी, यहाँ के ओकर ना टेंशन बा, आईफोन के ज्यादा जरूरत बा। जब बियाह होइ जाए ना तब आईफोन ले जाओ, पहले बियाह के चक्कर में पैसा जवन है जमा करा। अच्छा, पैसा जमा करी? और का? लेकिन माई, हाँ। एक बात ही बतावा, का? ओका त मान ला हम बहलाई फुसलाई के हमरे माई के तबीयत खराब है, 10,000 रुपया मंगवाई ले, अब एका कौन बहाना बनाई हम? अरे त कौनो न कौनो बहाना बनावा, बहाना बनावे कमी लाग बा का? रुक जा, हम दिमाग लगावत हई। आइडिया। हाँ। हम बताई ना, ओकरे लगे चलते फोन करे, कह दे, "बाबू, हम स्कूल में बाटी, हमरे स्कूल में जौन है ना, फीस नाई जमा भा बाटे, ई बरे हमार मास्टर जी हमें हमेशा से स्कूल के लिए निकाल देता है, बेदखल कर देता है, वो आराम से गच्चा से 10,000 भेज दे।" हाँ, जल्दी करा, जल्दी करा, फोन लगावा, लेट जिन करा। अरे लगावत ही, तू ते और जौन है चाप लगाए है। जल्दी करा। देखा, स्पीकर पे कर देंगे। हाँ, हाँ, देखा, लागत बा कि नाहीं? लाग, हाँ, पेल जा। हाँ, लाग बा, सही नंबर दिहे बा। चुप रहा, चुप रहा। उठाओ नदीगाड़ा। हेलो। हाँ रानी, बोला। हाँ बाबू, कहाँ बाट्या? बाटी कंपनी में ही। बाबू, एक ही प्रॉब्लम होइ गया है। अरे बोला करेजा तू। सोचत हई कैसे बोली, तू का सोचबा हमरे बारे में अगर तोका बताई देब तउ। अरे किस हिचकिचात हउआ, हमसे बोलत किस शर्मात हउआ? बोला एकदम बेझिझक। ठीक है, जानता है बाबू, हम स्कूले आए रहे हैं और आज हमार ना एक ठी प्रैक्टिकल रहन और चाहत रहन 10,000 रुपया फीस, और फीसिया नाई भर पाए है, हमें ना पेपरवो नाई दे देता है, कहत है जा घरे, जब फीस भर दू तब आऊ। जानता है बाबू, बहुत गरीबे घर से ही, हमरे पास पैसा नाई, का तू 10,000 दे सकत है? अरे रानी, काहे टेंशन लीन हो? ऐसे फोन चालू रहा, तुरंत ट्रांसफर करते ही। यही नंबर वो भेजे के ना? हाँ बाबू, ही नंबर वो भेजे के बाटे। ठीक बा, रुको 1 मिनट, बोलते ही है भेजे के बाद। ठीक बा बाबू, भेज दा। भाई, ये देखा, पहुँच गए बा? हाँ, हाँ, होइ गया है, तोहें परेशान करे बाबू, एकरे लिए माफी चाहत ही। ठीक रानी, कौनो दिक्कत नाहीं बे। ठीक है, शाम की मिलब न तोसे। ठीक है रानी। बाय। बाय। या तेरी की, 20,000 होइ गवा। देखू कैसे कमाई करत ही हम। लेकिन एक बात सुने रहा। का? और केहू को ना काने खबर ना होए के चाही। नाहीं, कानो कान केहू खबर न होए। अब चलत ही, तीसरा लड़किया पटावे के नंबर आइ गवा बा। ठीक बाटे, जा। ठीक है? हाँ, हाँ। जाब ना, अब चलत ही घर में नहाई खाई लेई कुछ, तब जाबे कि बस पहिले जा, जा, भेजा जात गया। कुछ खाई लेई का तो रोटी। चला ठीक बाटे, चला अंदर खा पिए। चला। हाँ। अब हाँ बाबू, अच्छा बहुत सुंदर लागत है। अरे। हे पगली हे, दिन भर तो फोन बतियावे, कामो धंधा करबे? ठीक है, रखत है बिट्टी, ठीक है। चला जल्दी से बर्तन माजे के बाटे। कैसे माई चिल्लात रहू इतना तेज तेज? कट गया? हाँ, कट गया बा। अरे, उन्हन के सामने नाटक करत रहे, नाहीं कहीं एकर महतरिया वैसे बाटे, कुल जानत है, तबो बिटिया के रोक टोक नाहीं करत है। अच्छा, तोहर कहे के मतलब उन्हन सोचिए एकर महतरिया मिली है। हाँ, हाँ। हाँ, चला, ठीक बा, ऐसे लाइन लगाए रहू। हाँ, ठीक बाटे। मोबाइल जाई कुली रख दे, चार्ज में लगा दी, कुल के बैटरिया उतर जाते। जब देखा तब नदीगड़न चापे रही, फोन चापे रही। एक ही करे कुछ कहौ जाए, चारों संघेन चाप देथिन, जैसे लागत ना मिली भगत गया है। भैया, दे दे कुछ खाए पिए के, मालिक तोहार भला करिहे। ए बहिनी, कुछ दे दे खाए पिए के। ए नदीगाड़ू, तोका कहत रहे कि लड़की के चक्कर में जिन पड़ा, बहुत भिखारी बन के घूमबा। अब उहइ हालत आइ गयो, अब तोहार देखत आ भिखारी बन के बैठा है रोड पे, "भैया दे दे, भैया दे दे।" भैया दे दे। भैया दे दे, तोका इहे हाल होइ चाहत रहा तोहार, भले। ए बिट्टी, कुछ दे दे। मालिक भला करिहे, दे दे गरीब मनई के। कहो भैया, ये बताओ, तू कैसे भिखारी बन गया? अरे भैया, का बताई, जानता है, बड़ी लंबी कहानी बा। अरे बतावा भाई। अरे यार, का बताई, एक लड़की के चक्कर में, जानता है, पर ये पूरा हमार लूट खाई लेहेस, पूरा बर्बाद कइ देहेस, हमरे घरे वाले मार के हम्मे निकार देहेस, कौनो ओर के नाई भए हम। अरे भैया, सेम ऐसे हमरो कहानी जानते हैं। हाँ। हमरे माई पेंशन पावे, उनकर पैसा मांग मांग और घरन से पैसा चुराए चुराए लड़की के चक्कर में भाई पर के हमहू कुल पैसा लुटाए दे और भिखारी बन गए हम, कौनो ओर के नाई भए। अब पूछा जिन, जान ला एकदम बर्बाद होइ गए। अब जान ला हम दारू, गांजा, सिगरेट कुल पिए लागे। अब जानते हैं, हाँ। हमार दिमाग कुछ काम नाहीं करत बा भाई। अब लड़की सड़की के चक्कर में ना पड़ब। अच्छा, ये बताओ, जौन लड़किया रही, हाँ। तो ओका बर्बाद कैसे, ओकर फोटो वोटो बा? हाँ भैया, एक फोटो बा। अरे दिखावा तो भाई। ठीक भैया, दिखावत है। देखा, यह लड़की है। अरे भैया, ये लड़किया सेम हमहू से प्यार करत रही। कहा है, "बाबू तोसी बहुत प्यार करी था, तोरे सिवा केहू से नाहीं प्यार करी, तोका कबहू नहीं छोड़ के जाब।" अंत में छोड़ के चले गए, सब कुछ बर्बाद हो गया, पैसो ले गए, हर चीज ये हमार लेके चली गई। यही लड़की तोहूँ बर्बाद कइ देहेस। अरे भाई, पूछा जिन, जानता, बड़ी हरामी, पता न के जाने फंसाए होए। तब भाई, काव कही जाए यार? भैया, चला कतौ और भीख मांगा जाए, और का करबा? चला कतौ भीख भूख मांग के गुजर बसर कइहे जाए। अब हियाँ गाँव वाले भीख ना देइहैं, जानते हैं। हाँ। चला स्टेशन पे मांगा जाए। चला। आवा भैया, आवा।